जौने मुँहे सुबेरवे उठा, आ तौने मुँहे करतै बीतत है। दिन भर करा करा तो काम नाई वरात है। पछिलहरवे 4 बजे उठी हन, आ पानी गरमाए हन चूल्ही पे, ओकरे बाद में नहाए हन गरम गरम पानी से, फिर पूजा पाठ करन, ओकरे बाद में बुढ़ऊ दलिद्दरऊ दहिजरा पूतू लइ आइन मछरी, कहिन तरौ सुबेरवे सुबेरवे। इनके सबका केतना ढीरा में आग लाग रहत है गोस मछरी का। ई नाई सोचतिन कि सुबेर भा है त आपन बढ़िया बढ़िया सादा सादा सहाना खाना खाई, त लइ अइहैं गोस मछरी सुबेरवे, लियो बनाओ, चाहे बनाओ चाहे ना बनाओ, उन्हें कैसो दियो। हमहू क मना कराला कि उठाई ली कुलिया गोसवा मछरिया, आ लइ जाई बहाई आई। एतना गुस्सा लागत है हम्मे एन्हन के ऊपरा, मनन के एन्हन के ऊपरे पाथे दी, मना तो इहे कहाला। कब्बो कब्बो हट्टू हुआ था मने, चलो 2-4-10 दिन पे लइ आयो, संझा के गोस मछरी खाई लियो, सुबेरे नहाए धोए पूजा पाठ होई जाए, ता पूजा पाठ होई जात है सुबेरे, फिर गोस मछरी चली बनाई। अच्छा लागत है ये सुबेरे सुबेरे गोस मछरी बना? हमें तो एकदम बुरा लागत है और गुस्साओ लागत है हमें। आ एक मिली जौन भैंसिया बाटी, उ तो खाए खाए एतना फैल जात ही धीरे धीरे कि का बताई। उहो नाई मिनहा करती अपने मर्दा से कि गोस मछरी सुबेरे ना हलावा करो घर में, लावे क हो तो संझा ले लावा करो। नाई रोकती, अरे कैसे फैलिहैं, मोटइहैं कैसे, कैसे हथी नंदन बनिहैं। एक तो एतना भीषण ठंडी परे लाग कि ठंडिया में कुछ भी करे धरे के मना नाई करत, ऊपर से एतना कुल काम काज करत करत हमार एकदम जीव कचाई जात है, हैं? ए बहुरिया, बहुरिया रे। हाँ अम्मा, का हुआ? कान का मटकी हमेशा चिल्लावा करत ही, कचुआ धई दिया ही एकदम। ए पतोहिया, कलिया जौन मछरिया बेच का लइके आए रहन पैसवा, 15,000 रुपया रहा, वही कोठरिया में लइ जाए का अलमरिया के ऊपरा धई दिहे रहन। हम काउ जानी कि घर में मनइये हुए, थोड़ी ना केहू छुए जाई, त वही धई दिहन। और अभइया जाए देखी था, त वहाँ पैसवे नाई बाटा। आखिर कहाँ चला गया हमार पैसवा, 15,000वा? जाना थियू? पूरे अम्मा पैसवा नाई बाटा। हाय रे मोरी मैया, आखिर पैसवा कहाँ चला गए 15,000वा? ओकरे हाथ पैर होई गए का? ए अम्मा, तू फिर से याद करो, क्या जाने कहूँ भुलाए के कहूँ यहर वहर इत्तर बित्तर न धई दिए हो, जान ना पावत हो, फिर से याद कराओ। उहे त तहसे पूछी था कि आखिर पैसवा कहाँ गए? ओकरे हाथ पैर तो होई नाई जाई। और हम्मे एकदम बराबर याद है, हम्मे एकदम मालूम है कि हम वही लइ जाए के अलमरिया में धरे हन। और वहाँ से कहूँ जात नाई जो अगर केहू छुअत नाई तो। और एक बात और है, जानत हो तो कल्ले से बताई दियो, हम केहू से कुछ कहब नाई। चुप्पे से बताई दियो हम्मे, हमार पैसा हम्मे दई दियो बस। अरे अम्मा राम दे, हम्मे नाई मालूम बाटे पैसा कौड़ी के बारे में, हम तो जनतो नाई कि तब कतना के मछरी के पैसा का कैसन, कुछ नाई अम्मा हम्मे मालूम रहा। राम दे नाई जानी था हम पैसा तहार कहाँ चला गया, हमरे तो बोली नाई डरियात है अम्मा, हमरे इतना डर लाग गया है पैसों के बारे में। अम्मा, हम्मे झूठ झूठ ना लगाओ, ज्यादा बोलो ना, ठीक बाटे? राती सबके खवाए बनाए का बिस्तरा लगाए का सोई गए ही। हम तो जनतो नाही कि कब तू आयु, कब बेचू, कितना बेचू, काव बेचू, कुछ हम्मे नाही मालूम रहा के बारे में। और ज्यादा हम्मे ना झूठ फूठ लगावा करो, देखा करो तो बोला करो अम्मा बस। अरे बहुत बड़ी भूल होई गए, हम्मे तुरंते हम्मे लावे के रहा और बक्सा में तो ताला मार लिए के रहा, नहीं तो तुरंते मछरिया बेचे रहन, वही लागे चली गए होतन वैसे बिना नहाए धोए चली गए होतन, वही बैंकवा में जमा कर दिया होतन तो हमार पैसवा बचा रहत। हम नाई जानत रहन कि हमरे घर में इतना डाका परी जइहें, इतना डाकू चोर रहथिन, हम नाई जानत रहन कौन कौन हाथ साफ कैलिस ओकर। उ बापा रे भगवती माई ओकर लूट के लइके चली जाए, हमार पैसवा चोराई लीस। लेकिन इहो तो है, हम हई, तू हई, उ लड़का बच्चे तो घरे हई नाई, बनवरियो लिहे हुआ तो बतावत, तो आखिर हमार पैसवा कहाँ चला गए? हम या तो लइ लिया ता तू लइ लियो, तू ही लिया हो हमार पैसवा, तू हमार पैसा कल्ले से निकार दियो बस, हम इहे कही था। अबही तो प्यार से बोली था, कल्ले से पैसा दियो, ना तो हमरे घर से निकरो, हमरे घर से निकरो, तोहार यहाँ कौनो जगह नाई है, चोर चपाट के हमरे घर में कौनो जगह नाई है। दिया थियो कि नाई दिया थियो, पहले बताओ। अरे अम्मा, हमें चाहे जेकर कसम खवाए लियो, लेकिन हम पैसवा नाई लिहे है। कहा तो हम अपने मर्दू का कसम खाए ली, हम उनका सौगंध खाई था अम्मा, लेकिन हम पैसा कौड़ी नाई जानी था अम्मा, हमें ना घर से बाहर निकालो। लागत है कि ते नाई देबे, हमें तो इहे लागत है। निकर हमरे घर से, निकर, निकर, तुरंत निकर, निकर, भाग यहाँ से, भाग। फलाने भतार काटी बिटियावा, भाग, भाग हमरे घर से, भाग। हमरे बदे तो कउनो भरोसवे नाई बाटे बूढ़ा का, हमें घर से निकार दीन। अब हम कहाँ जाई? हमरे भइयो वइयो नाई है, सब दिल्ली बम्बई, हमके का बलाई? कहाँ जाई हम? कैसे नैहरे जाई? हमें छोड़ दीन अकेले जंगलवा में, हमरे डरो लागत है, हाँ। अरे दादा रे दादा। तहरे सब किए हो भइया? तोहरू सबके तोहरे घरा वाले निकार दीन ही का? लागत है सिर्फ छुरा दइके भेजिन ही। हम्मे तो इतना बड़ा बैगो मिला है सथवा, हमार कपड़ा लत्ता हम्मे दइ दिहिन ही। तोहरे सबके बेचारुन के कुछ नाई दीन तोहरे घरा वाले। हे, क्या बकवास छाँट रही है रे? चल निकाल, चल, जो कान में से पहनी वो निकाल, ये बैग दे, सब कुछ दे, चल, चल। अरे भइया, ई काउ कहत हौ, हैं? मने तुहे हम अपन साड़िया दइ दी, तू साड़ी पहिरे लायक हो? अरे तू मर्द हो, तू जींस टॉप पहिराव, साड़ी धोती पहिरे कउनो जरूरत नाई बाटे। ई लुगाई काम हुए साड़ी धोती पहिरे के, मर्दन के काम नाई हुए। हे बड़े मियाँ, ई ऐसे नाई मानी। यका छुरा भोंके के परी एकरे पेटे में, तब्बा ई दी बियक सियक आपन। हाँ छोटे मियाँ, सहिए कहत हौ, ई नाई माने वाली ही वैसे। ई लागत बा खजाना धरे ही अपने बैगवा में। अरे बाप रे बाप, हम तो इन्हन का साधारण आदमी समझत रहेन, अरे कुल डाकू हुआ डाकू। चलो बड़े मियाँ, यका मार के ही गाड़ दिया जाए, तब ई अपन खजाना निकारी बियक माई की, वैसे तो ई नाई दी। ई लागत है देहाते के मेहरारू हुए, बड़ी हुसियार ही हुसियार। अरे दादा रे, गाड़ दिया वो। घरा वाले तो घर ही से निकार दीन, तो गाड़े लपटी आए गए। बाप रे बाप, कहाँ भागी अब हम? रुक जा रे, आई था रे, दहिजरा के पुतवे, रुका रे, हमरे पतोहिया के तोरे कुल मारे डारा था, रुक जा, आई था। ले, ले, अरे बाप, अरे दादा, ले, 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 और ले, ले, ले। हमरे पतोहिया के डरवइहैं ये, इनका इतना जरूरत पड़ गया, इनका इतना हिम्मत बढ़ गया। रुक जा तो, ये बजी यन तारा हिम्मत है बड़े, कूच दी था, रुक जा। एका लोढ़ा पाई गए होतन, घर से ले आए होतन ता, आज तुम्हें कूची डरतन, आज थार काल बिसान है, आज तू हमरे हाथे लिखा बदा बाटे, आज तू छूट नाई सकत हो, आज तुहे हम मारी के छोड़े, कैसे तोहार हिम्मत भे हमरे पतोह के चाकू देखावे के? एक बिगना दहिजरा के पुतवा, ते रुका रहे, तहू कभी परसदा मिले बाकी बाटे, भागे के नाई बाटे। आ तोका खियद के मारब, आ जोन धरती में सटा बाटे ना, और धरती में घुसेरे दियब, यस मारे मारब, रुका रहे हो तू। अगर जो चला गयो ना, तो और पीछे पीछे मारब। ए पतोहिया, पकड़ ओका, भागा था, पकड़, मार ओका, मार अच्छे को मार। ले, ले, और ले बे, ले, ले, हमें ते मरबे, हमें चाकू देखाइबे, हमें खन के ते करबे, रुक जा बताई था, ले, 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 तो ले, ले, मुको ले, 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 ले। अरे बहन जी लोग, माफ कर दो, माफ कर दो दादा, अरे माफ कर दो। अब ऐसा भूल नहीं होई, नहीं होई ऐसा भूल, माफ कर दो दादा। बहुत बड़ी गलती होई गई, चाकू दिखाई दो तोहरे पतोहिया का। दादा, अरे बाप रे, माफ कर दो। अरे भागो बड़े सरदार। मने हमें नाई माफ करबू जात है यू? माफ कर दो अपने बूढ़ा का, बहुत बड़ी गलती हो गया, वैसन गलती नाई हुई। बहिनी हमार पैसा वही कोनिया धरा रहा, हमें नाई देखा ना, माफ कर दियो, ना जाओ हमार घरा द्वारा छोड़ के। ठीक है अम्मा, नाई जाबे, ठीक है। चलो बहिनी घरे चलो, चलो माफ कर दी, यह बहुत बड़ी बात है, चलो घरे। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज अपने दोस्तों और यार बंधुओं में जरूर शेयर कीजिएगा और नए हो तो जरूर सब्सक्राइब कीजिएगा। बाय बाय, टेक केयर।